चला बहिनी, आज आपन बगिया घूमे आई, तो देखी एक आध ठो अमरूद अमरूद फरा हुआ तो तूर के खाए चली। हाँ, फरी तो गए बाय, ला एक ठो तूर के खाए लियाई, फरी गए बाय। आओ, ए बहिनी, बड़ा बतिया गिरा है। ए देखो, तीन ठो पाक पाक देखात है। आओ हो बहिनी लोग, अमरूद खाए को तो खाए लियो। देख अपन बगिया घूमे आए हैं, आज अमरूद तूर के लइके जाबे घरे। बहिनी, पूरे बगिया में मारे अमरूद के फरा बाय। अब नीक बाटे ना, तनिका और बाढ़ जाए, तब एका बेची, बेच के पैसा होइ जाई, तब तनिका घर बनवावे का है। ए बहिनी, जाई पिछवा से देख लियाई, पिछवा से केतना फरा बाटे। ई ललकी कहाँ रह गई दादा? कब से हम एकर इंतजार करीत है, अबहीं तक देखाई नहीं परी। हाँ, अगर केहू आए आइगा तो पकड़ जा तो का होई? हाँ रे मोरी मैया रे मैया, ई झिनकुआ के बप्पा हियाँ का करत है? यहाँ का करे आए है दादा? हाँ, चला ठीक बा, आए के बैठा है तो देखी ली तू का करे आया है। तनिका तहार आज राज पोल खुली जाई। रुक जा मोटका, चुपाई मारी बैठो खटी पहिया, अमरूद एक पेड़े पा। अरे ललकी कहाँ रह गई, देखाई नहीं परी सबहीं तकल। केतना देर लागत है इन्हें आवे मा। निकरे न घर से तबे फोन किहन है कि जल्दी आओ। अरे मोरी मैया रे, ये ललकी का करे अगुआरत है, कवन काम लाग है? ललकी से इन्हें कवन पटिया अड़झी गवा दादा निकरवावे के बा। अरे कहाँ रह गए रही एतना देर तक? कब से तुहें अगोरित है, समझ में नाई आवत, केहू आए वाई जाए तब का होई? अरे बनवारी हमार जान, रिसिहा ना पराओ। का करी, जैसे घर से निकरे न, तैसे बुढ़ऊ कहिन खाना दे दियो। अब खाना दियम बाझ गन, अब खाना दे के कौनो में से चुप्पे चोरी होई के यहाँ तक पहुँचे न है। और राही में बड़े मनई देख लिहिन हमें आवत, सबसे बहाना बनावते बनावत यहाँ तक पहुँचे न है। आ जल्दी से हाली से मिलियो हम जाई। तब जाहिन के रहा तब का करे आए रही, फोन कई के बताई देती कि ना आए पाई। अच्छा, तो ई बात है, दोनों जन का एक दूसरे से चक्कर चलत है, तब्बे तो मिले आए नहीं, और कौन बात हो सकत है? ठीक बा, ठीक बा, जाओ तू, हमें ना मिले का तुहसे। अच्छा गुस्साओ ना, बताओ कौन बात है? का करे गुस्साब हम, हमार कौन काम है गुस्साए कहिया? हैं, छुपत छुपावत मोटकी से हियाँ तक पहुँचित है, और ओकरे बाद तू जैसे आवत ही, जैसे भागम भाग मचाए रहत ही। तो जाओ, हमें ना मिले उले है। अच्छा, जौन बतिया तू हम कहे रहन, तोरे याद है कि नहीं? काव कहे रही हूँ? ये हलिया भुलाई गयो, कहे ना हमरे भैया का ब्याह परा बाटे, आ हम कहे तू मंगलसूत्र बनवाई दियो, भुलाई गयो तने जल्दी से दी। अरे, ध्यान से उतरि गया रहा। हाँ, बनवाए हन मंगलसूत्रवा, बस खाली ऑर्डर दिया ही, खाली लावे का है। सोनरा फोन किया रहा कि बनी गवा है, अब आए के लई जाओ। काल आयु मिले त तुहें दई दियब लाए के। अरे मोरी मैया रे मैया, अब तो हम का करी दादा, अब हम का करी, हमार तो जिंदगी बर्बाद होई गए। अब हम केथुम नहीं रह गए, अब हम केथुम नहीं रह गए। यही देख लो, हम कही थी एक ठो फुटई अंगूठियो नहीं बनवा के लेके आए, और का कही थी मंगलसूत्र। अरे मैया रे मैया, अब हमारी जिंदगी नरक भय, रह जाओ। अच्छा ठीक बाटे ना, हम जाइत बाटे, तो काल आई मिले तब तू हमें दई दिहो। अरे ललका हमार जान, ऐसे चली जाबो, कम से कम आई हुई इतना दूर मिले तो एक दिन गले तो मिल लियो। अच्छा ठीक बाटे, मिल लिया इथे गले। अब खुश हो? रह जा, रह जा भतार काटा, हमरे मर्द के फंसाई लिहू तू। तू भतार काटा तब तो सोची कहाँ से नया नया गहना गुरिया गढ़ाए रहत हो। तहार मर्द ते तना लायक है नहीं, यहाँ हर मेहनत मजूरी करके खियावत पहिरावत है, आ हमरे मर्द के फंसाई लिहू ताकि हम गहना गुरिया गढ़वा गढ़वा एकदम से रानी बनकर जी। हाँ, अब रुका तो तुहें हम बतावत है। अच्छा ठीक बा, हम जाइत है, ना क्या देख लिया तो जान जाई। हाँ, हाँ, जा हमार जान, काल हम तो कहती मंगलसूत्र लेके आइब, जल्दी जाओ, हमहू निकरी, नाय मटकी हर बार तड़ियौते हुई। तड़ियौते नाई, चलो घरा, तुम्हारे बेलना से बात करत तुहसे। आज तू चलो तो घरा, हम देखा करो। दो दिल मिल गए हैं इस कदर छुप के छुप के, दो दिल मिल गए हैं इस कदर छुप के छुप के। चला भैया, हमार काम तो होइ गए, चली तो बा। अरे ललका जीजी, कहाँ जात हो? आ चली तनके अमृता बगिया मामा तो। का कही बहिनी, जात रहन घरे, अब देखनी है बुलाई ली सब तो जाहिन का परी। हाँ, चला चली जाई थे, कौन कही देखना, देखिन हम जानत हन कि हम कहाँ गए रहन। हरिया जीजी, हे देखा दादा, कितना अमरूद फरा है बड़ा बड़ा। या जीजी, देख के तो हमरे लालच लाग गए। महा महा लाल लाल, ये देखा दादा। ला जीजी, तोड़ के खावा जाए तो। अरे दादा, बहिन यहाँ से गए ना है, अब फिर यही जगह पे ले आइस। चला, कौनो बात नहीं, अमरूद थोड़ी खाए रहन, लागा ठो खाई। या हरिया, जाता रहन घरे, फिर आए के पहुँची। अब ये दुजनी का लिए आई हैं, दखिनहा का लिए आई हैं यहाँ। अब रुको, थोड़ा देर और रुक के देख लिया, ये का आई हमरे जिंदगी में आग लगावे। ए जीजी, तूरी तो बाटे ना, तब लाओ फोड़ के खावा जाए। अरे माई, अरे माई, अरे हमरे पिठिया कौन कूद पड़ा दादा। अरे दादा, पिठिया टूट गए, बाप रे बाप। भतार काटो नहीं कहे, आई हू भतार काटो हमार अमरूद चोरावे, हमार अमरूद चोरा खाए आई हू। तब तो हम सोची हमार अमरूद के तोड़ तू लइके जात बाटे। हम रोज देखे आई थे, रोज देखे आई थे, फरा रहत है। और जब दूसरे दिन आई थे तो देखी थे दो चार अमरूद गायब रहत है। एकरे माने तोहरे सब दिन तू चोरावे आवती हऊ। आया तू हमार अमरूद चोराई चोराई लिहू। आ एक जनी जौन भतार काटो पिछवा जुल्फाहा खड़ी आई, हमार मर्द चोराई ली। रह जा तू जुल्फाहा, तू पटके बिना छोड़ब ना हम। अरे ई तो लागत है बड़की जिज्जी हुए। अरे बड़की जिज्जी, तू हियाँ का करत रहू दादा? तू हमरे ऊपर कूद परी, छोड़ा जिज्जी, छोड़ा, बड़ा पिरात बाटे दादा, छोड़ा जल्दी से। ए जिज्जी, हम आज पहली बार आए न तोहरे अमरूद पेड़े के तरे, सही बताई थे, कहियो ना आवत रहे। तुहे तो एक दाईं छोड़ी दियब, लेकिन जुल्फैया तो बिल्कुल ना छोड़ब। रुक रे जुल्फैया, आवत है। तू भतार काटा, तू हमार मर्द चोराई ली, हमरे जिंदगी में आग लगाई दिहू है। हाँ, झुमका ले आओ, बाली ले आओ, मंगलसूत्र ले आओ, हमरे मर्द मिला है तुहे ई कुल मंगवावे का? अपने मर्द से नहीं मंगवाई पउतिउ? आ जुल्फा है, आ बड़े वास्ते बड़ी नीक बनत हियो, अयस जान पर सती सावित्री बनत हियो, अस तो जाने तनी बड़ी तू बाटियो, रुकी रहा। अरे बाप रे, अरे बाप रे बाप, लागत है मोटकी भैंसिया हमें देख ली से का बनवारी से मिलत। तब भाई भड़की ही, लागत है मोटकी भैंसिया यहीं रही। भागो भैया भागो, यहीं भलाई है, नाहीं मोटकी चढ़ ली तो उठ ना पाइब हम दादा। काहे भागत हे रे, काहे भागत हे? रुक, रुक, रुक।